नहीं, अरे नहीं। अरे भाई, अरे, अब नहीं करो। अरे नहीं। मैंने चाहा किसी और को। नहीं साहब, पूरा टारगेट पूरा होए अबकी, कौनो दिक्कत नहीं ना। दूसर सुनाई। तूने जिंदगी में आके जिंदगी, जिंदगी बदल दी। हाँ साहब, एकदम। दी। तो ससुर देख के नहीं जाए पाते हो? आंधर कहीं कानी कहाँ कहे। काव कहिस बे? काव कहिस? मारा पटक के मुँह मरब छल्ल से ही यहाँ। अगर फर्जी वाली बात की हो, ये तो कहा नवा नवा बियाह तय बाटे, मेहरारू सुला गहन। नहीं तो तुम्हें मनई बना देते, ठा कानी डारी। भैया, मूड बहुत खराब है, बहुत टेंशन में हन। जाओ मालिक, तू जाओ, गलती भई, जाओ। कहाँ जाई बे? तोरे बाप की जमीन पे खड़ा हन का यहाँ? कहाँ जाई? जवन थबरा मारब 6 महीना कान। तू रखो यार, बताई, रुक जाओ 5 मिनट बस। रखो यार, हम फोन करी था, इनका मनई बनाए दी थोड़ा, बहुत ज्यादा ऐठे हैं। कहाँ भगाओ देस बे? के जमीन आई? हैं? हमें कहा था जाओ यहाँ से। समझ गए भैया, जाओ यार, बहुत जरूरी काम, कुछ मीटिंग चल रही, जाओ मालिक। अरे? जाओ। तुम्हें धक्का देबे? धक्का देबो तू हमें? आज तक हमारा बाप नहीं धक्का देबा हमें, तुम्हें धक्का देबो? साहब, 1 मिनट, 1 मिनट बाद फोन करी थे हम, 1 मिनट बाद। परेशान किया तुमने कब से? अपने राह नहीं जा सकते हो? मारे है ना हमें, मार दीस वही हमें हरामखोर, मार दीस ही। आज तक हमार बाप नहीं मारे, वही के कोई मारे। फिर से मार के दिखाओ, तोहरे औकात हुए तोरे, मार के दिखाओ। मार दी नहीं चट्टा से। मन, ऐसा ना मनबो तू, ऐसा ना मन, ऐसा ना मन। नहीं जी भैया, नहीं जी, नहीं। अरे भाई, अरे, अब लोग रो, अरे नहीं जी। भाग जा ससुर नहीं के। परेशान कर दे हैं एकदम से। साला शांति से बैठे नहीं देते, हाथ जोड़ रहा, नहीं मानते रहे। दिखाने पड़े वो। फिर आओ तो तू, आओ, अब तो मनई बना दिया हो। हट। तू अपने जिंदगी की सबसे बड़ी गलती कई दे हो सुभाष का मार के। अपने बाबू को बुला के लेके आई थे तुरंत। अब बता, खले नहीं होती ले हुए। जाओ बुला लो, जगह बुलाए खोए। यही ठाड़ के मर्द का बच्चा हो तो 10 मिनट रुक के दिखाओ, 10 मिनट। एक जने आवा है वहाँ, खड़ा रहे, बहुत मारी बाबू, हमें चट्टा चट्टा मारी, पटक के मारी, सब खूंटी उंटी गड़ गई इधर सब। चलो उनका तो मार के आओ, बताई, हम बताए के आवान के हमार बाप आई है, बस वो चीर फाड़ डरी हम हमारे। कहाँ मरत रहिस रे भाई तक? सबेरे से मरत हन। दिमाग खराब रहत ससुर के। कटिया पिटिया दौरान है, नहीं समझ में आवत है। घर दुआरिया दिया एक थरिया खाए के घरे यार संजग जी। ऐसी, ऐसी, ऐसी। अरे हाँ। अरे बाबू ना मारो। अरे ना मारो बाबू। चप्पल मार। ढील, ढील चप्पल। चप्पल है, चप्पल बाबू। अरे नजर ना आयो, जहाँ दिन भर कमात है वहीं खाए ली हो एक थरिया। बहुत मारिन बाबू हमरे। साला कहूँ इज्जत नहीं, ना घरे इज्जत, ना बहिरे इज्जत। साला वो आवन नवा नवा पता नहीं के ठोक बजा के चला गा। कहन बोले बाप के ले जाओ, खलरी उदेल ले। अरे बाबू, मैं इनका मारी ले। आइए। अब यही मौका, अब दोस्त काम यही है। अब शेख का हो, विकसवा के बलाई। इज्जत का सवाल हुआ, कह के आवा हन। अरे मारे के तहर रात चप्पल मार ढील होई के बाद हुंडी निकल निकल जात है, ये करना बनवा पे एक दूसर ले दी। उनको फोन करी पहले। ई साला 1500 के हिसाब नहीं मिलत बा। सुबेरे से कच्चा बोल गए हम। मिलाओ, मिलाओ। तीन आवत है ये? तीन आदमी लेके आवत हैं। आओ तोहरो देख लिया, आओ। वाह, वाह, है जाब से भैया मार के आओ, नहीं हुए, मारी नहीं। इनसे सुभाष भैया तू कहीं डरा तो आगे आओ, दोस्ती का जान हाजिर है, खून कइ दिया तोहरे ता सुभाष भैया। के आया हो, बताओ। चट्टे चट्टे मारे रहा भैया, जा मार के आओ, बताइए। और अरे हम है नहीं, विकास चलो, भैया चलो, है चलो, खड़ा। साथ में चलो। आओ, चलो, आओ। या के आए? ये नहीं हुए? हाँ, हाँ, ये नहीं हुए। का भैया? अब निपटो, अब निपटो, हमार दोस्त दू दू ठोरे हैं, कूट डरी है तुम्हें। हमारे दोस्त का मारे हुए तू? एक मिनट रुको, अब तुमसे बतिया ली था। फोन आवत बा, जरूरी फोन है। हाँ, अब रुकिए अब। हेलो। फटी है इनके। हाँ अनिल भैया, नहीं डिग्गी में भरे हैं, दुई खंबा पूरा है। ब्रजेश के बुला लियो, संजय मिश्रा के बुला लियो, लेकिन दुई आदमी कम पड़ता है यार, दुई खंबा ना खत्म हो पाए। दुई आदमी केहू का साथे हुआ तो खंबा हम अब्बे ही लगे खोल दी। लेकिन ऐसा आदमी बुलाओ जो कहा सुना माने। मारो यार अब इनका। हाँ, तो दुई आदमी को घेर के लाओ तो खंबा खुले भैया। भैया, काम करेगा भैया? भैया? हम हन नहीं। दो जने हन भैया। हम सब अच्छा। हाथ दो जने हन भैया। हमें लागत दुई मने मिल गवा है। अब अगर फोन कहीं देकर कहा सुना मन है तो नहीं साथे खंबा खुले। जाओ भैया, यही कहत रहे हो, आए अब शेख भैया के दोस्ती के लिए जान दे दिए भाई। दोनों जने आए, मारे तो बीच धार में लाख में फंसाए दियो दोस्त। विश्वास नहीं करे लायक तोरे सबके ऊपर यार। काव करे का भैया, हम सगरो कहाँ मनबे, जौन कहबो तौन करबे भैया। अगर खंभा मा से कुछ लियक है तो इनके हाथ गोड़ तूर दियो। इनके हाथ गोड़ हम तूरा चाहित बा बहुत दिन से भैया। और तू का? बिल्कुल ठीक है भैया। जाओ, जाओ तो हम चखना मंगवाए थे। हाँ, चल। सुभाष भैया आज मार खा दियो, खंभा क बात यहाँ है। जे ज्यादा मारे, ज्यादा पाए। बस करो, बस करो, बस, रहा दो। बहुत मारे हो भैया दोस्ती के नाव पे बुलाए के। हमहिन गलत हन जौन दोस्ती के ऊपर विश्वास कर लेन तोरे दुइनो के ऊपर। तू डारे हो हाथ, हाथ भैया। तार दोस्त बहुत अच्छा है, है ना? चलो खंबा दे, हाँ, हाँ भैया, चलो। आओ। क्यों नहीं है दुनिया में हमारे, सब हमारे। बाबू, बाबू, ये का करे आवत है? तू हियाँ बैठ के आराम करता हो, तोहार भाई बतलाए के मन नहीं भरा भाई। हुआँ हम दिन भर मरी, तू हियाँ बैठ के दिन भर बकतही छाँटत हो। दिमाग खराब रहत है। चल उठ के घर। अब नौटंकी ना करो, सीधे घरे चलाओ। काहे जात हो? अरे हम कोनो मंदिर के घंटा वही चाहिए ना, बजा के चला जाता है। साला सवेरे से कई दार मार खाया नहीं। एकदम दिमाग खराब करे रहा थी। पल के भुंडी बार बार निकल जात है, ना ले पाए दूसर। भैया चैनलवा सब्सक्राइब कर लियो हमार। अरे अब तो नॉर्मली बोल दियो। समझ में आवे के चाही। जल्दी करो, तैयार हो जाओ। भैया अगर कॉमेडी बढ़िया लाग हो, चैनलवा हमार सब्सक्राइब कर लियो। डांटत हो। भैया, अगर कॉमेडी हमार अच्छी लाग होए, चैनल सब्सक्राइब करो और लोगन के पास शेयर करो और लाइक बटन जरूर दबा दियो। घंटा बजावे के कहे? बेल आइकन भी दबा दियो भैया। धन्यवाद। बात बात मारा करत।